चली भाई, बताई ओका। अरे ओ कल्लनवा, कल्लन? के हो? अरे चले हुआँ, वकील बलाइन। के बुलावा है? तोहरे पटीदार गए हुआँ वकील के लगे। कहाँ गए हैं पटीदार? तोहरो बुलौवा आवा है। वकील के ले गए हैं? हाँ, केस करे गा रहा। कहाँ गवा है पटीदारवा हमरे? अरे हुआँ गोंडा। चलित है आज। अब चलो सही से, वो वकीलवा बहुत दुई तरफा है। अच्छा। हाँ, हिसाब से रहो। अब जवन धारा साहेब लागे, तवन लगा दे ओकर ऊपर, लेकिन यह में लगाओ कि ओकर ससुरे के जिंदगी बर्बाद हो जाए। अरे बर्बाद फिर से ना करे। धारा तो हियाँ यही है मेरे के हमरे रजिस्टर मा कि उन्हीं के मेहरारू के साथे उन्हें 76 लगवा देबे। अरे और तू बताओ। भैया तुम्हें बताए थे साहेब, तुमका हम बताए थे कि जिंदगी हमार नरक दिल खोल के बताओ कि भा का है। एक तो हमरे वैसी आवे जाए वाला लड़कन के रास्ता रहा। हाँ। हुआँ ये हम मोटलीगढ़ वाला ताला लगाए दे ससुरु बेईमान हमार पटीदार। हैं? अब ओकर मेहरारू झूठे कहती है हमें, जब होते तब कि तू तो हमें, हमार हाथ पकड़तो, तू तो यस करतो, तू तो वस करतो, तू का बलात्कार के वहाँ फंसवा दे, तू का कर, तो हम कहन हम पहले काहे ना लिखी। अब कुछ ऐसा लगा कि जिंदगी उनके बिल्कुल झंड हो जाए उनका चाहत जिंदगी। का हो, का लगवावा चाहत हो? उनका जिंदगी बर्बाद हो जाए, बस हम यही चाहित है। जिंदगी तो उनके वैसे बर्बाद हो जी, लेकिन अगर ये बताएं रमेश भैया कि तू हित आदमी हो, और जे इनके हित ते हमार हित, हमार इनके मलकिनी से बैठत रहा, ओकरे बाद इनसे बैठेला, ये मेरे तो हम वकील हन। तो इन्हीं कहिन कि तू चलो, और वो मिश्रा से नहीं बिल्कुल दबाए के चक्कर मिश्रा गड़गड़ा दे कि उनके चर से तू ना बैठ जाए, खटिया टूट जाए उनके हो। नहीं, खटिया तो उनका टूट गई, नहीं तो हम इनका कहन कि चलो मिश्रा जी आपन आदमी हुए, उनका तो हम नुकना चना चबुआ लेब। तो अगर हमार आप राय मानो, मानो काहे ना कहो भैया। राय माई मानो कि जैसी वो ताला मारी सी जमीन के है। वो जमीन वह यही परिया तो हमार है। हाँ। और वही पर आबादी है। अब वो कहा थे बेईमान कि आबादिया हमार हुए। आबादिया केकरे मुहारे परत है? दोनों जन के मुहरो आधा आधा है, आधा ओकरे में परते, आधा हमरे में परते, का कही समझ। गेट जोन लाग है, हाँ। वो दोनों जन के मुहारे के सामने है कि अलग-अलग? एक गेट ओकरे में है, एक गेट हमरे में है, लेकिन ताला वही मारी सी पटीदरवा हमार बेईमान। तो उससे कोनो में सुलह समझौता नहीं हो सकता? सुनो वकील साहब हमार बात, ऊ रहा गढ़ाम जमीन। हाँ। तब इनके दादा जे रहे, हाँ। अरे उनके बप्पा बप्पा बाबा। अच्छा, इनके बाबा का नाम? छेदी, छेदी। हाँ। उन्हीं तो बेईमान बंधाए गए हैं, उन्हीं पट्टा बनवाए रहे। भाई वो पटीदार हाँ, उन्हीं नाती हुए भैया। अच्छा, मिश्रा जी। उधर गोमड़ी वहीं पर हाँ, बहुत हमार बताए थे, तुमको का बताई? तब सुनो, आप गुस्सा शांत करो। हे, चाय, कहाँ गा वो लड़का? छोटू, चाय लेके आओ। चाय तो रहा दो साहब, हाँ? चाय वाय रहा दो भाई। तो दिमाग शांत करो, बहुत दिमाग हमार गरम है। ओकर मेहरारू हमें गाली दिहिस, गरिया दिहिस। अरे, कहा कि तोहर मोछिया उखाड़ लेब, तोहर बरवा बनाए तब छोड़ब, तुमका नोच डालब, तोहर मुसटिया फाड़ डालब, पेंटे फाड़ डालब। बहु गारी देती, अरे बहु गारी देती, अरे हम बगलिए रही थे, हम सुनी थे, अरे हमार मूड, अरे एक जने रिश्तेदार हमरे आए, कहने, "क्या करे घर के मेहरारू हुए दुनिया गारी दियत।" यह कहिन कि चलो वकील साहब मिश्रा जी अपने हैं, और वह राय देहें जोन बढ़िया देहें। अब तू हमें रास्ता दिखाओ कि अब कौन तू ही जान लो कि जब यह भैया बताएं छेदी से बाबा हुए तो हमार बाबा हो छेदी। तो उनसे हमार बहुत अच्छा संबंध रहा। और धारा तो उनके ऊपर हम लगाए सके थे, 76 लगाए सके थे, 77 लगाए सके थे, 78 लगाए सके थे, 302 लगाए सके थे। 78.5 लगाए सके थे, 302 लागी, 320 बेईमान ससुर सड़ जाए। सारा धारा उनके ऊपर लगाए सके थे, लेकिन इतना जानो हाँ। कि धारा लागे के बाद बुसिया उनहु के निकुल जाई और बुसिया तोहरो निकुल जाई। अब तू सोच लियो। हमार काहे निकुल जाई? भाई, कोर्ट हमें कहा है, हमें तो फीस देबो। हाँ, बिल्कुल। हम मुकदमा लड़ब तहार। बिल्कुल। हम मुकदमा में तहार फतेह होई, लेकिन फतेह होत होत तक एकदम जान लो कि सराबोर हो जाबो। ई कोर्ट कचहरी के जोन झमेला होत है, एका तू अपने बाबा से कबो बैठे नहीं उनके लगे, वो तुम्हें बतौते। पूरा जीवन में मुकदमा लड़े, उनके मुकदमा हम ही देखा। वो मर गए, मर गए। मुकदमा लड़ते लड़ते मर गए।